एक जनी हइन बेचारो ना, अबहीं सुती हुइहैं, अबहीं सुती हुइहैं, अबहीं उनकर उठे के बेला नाई भा। जब तक जगावा न, तब तक उनकर नींद खुले न। पता न कवन नींद लगत है, पूरा रात भर सोइहैं, 7-8 बज गए, लेकिन अबहीं तक नींद खुला नाई। तब से हम माँज धोए, चूल्ही बासन कुल कई भए, कई के दुआर बटोरत हई, अबहीं तक उनकर नींद न पूर भा होए। सुती रहा, देखिए भाई, चली एक आध बाल्टी पानी फेंकी ऊपर, तब जगिहैं। के रोज रोज रहना ले कि हाँ, अबहीं तक सुती है, 12 बजे तक सुती रहिहैं, ना सुबेरे सुबेरे उठ के। हाँ? हे, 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 हे। का भा दीदी? कैसे ते बड़ा सुबेरे आज री एकदम पहिन ओढ़ के बढ़िया से तैयार होइके बैग वैग लेके कहाँ निकल गई? स्कूले जात हई। अबहीं 7-8 बजत है, इतना सुबेरे कौन स्कूल चालू हुई 7-8 बजे? तो स्कूल 10 बजे के हो ना? हाँ, तो रोज 10 बजे के रहत रहा ना, आज सुबेरन फोन आए रहा सर जी के। सर जी कहेन है कि आज सुबेरन तू सबे जल्दी 7, मतलब 8 बजे से पहिले चला आवत जा, तो आधा घंटा जाए में लागत है पैदल, तो हम कहे ऐसे बढ़िया 7 बजे निकलब तो 8 बजे तक आराम आराम से पहुँच जाबे। हाँ, हमहू स्कूले पढ़े हई, काहे से कि जल्दी नाय बोलौते, लेट भले बोलइहे, लेकिन जल्दी नाय बोलौते। आज एक्स्ट्रा क्लास लेही ना, एकरे नाते। अच्छा, हाँ, आज त एतवार हो न रे, काल शनिचर, आज एतवार। तो उही से त कहत ही ना कि आज एक्स्ट्रा क्लास हो, एक्स्ट्रा क्लास एतवारे के दिन चलत है। और वैसे ना आज कुल सर और मैडम जितना है ना, सब जने इकट्ठा होइहीं और मीटिंग होए कुछ पढ़ाई लिखाई के बारे में। त ओके कुल बिदा मास्टर और मैडम मीटिंग करिहैं कि लड़का में मीटिंग करी? नाही त पढ़ाई त लड़कवै जाथिन न, त लड़कवन के समझइहीं ना, मास्टर त पढ़ा लिखा बटबई करेन, वो सभे का करही समझ के उन मतलब एतवार रहे त वो स्कूल चालू कर देइहैं? स्कूल ना चालू करही, हाँ। खाली 1 घंटा बदे के बोलइहीं, हमें सबके एक्स्ट्रा क्लास लेही हमार सबके, खाली कुछ मीटिंग बताइहीं पढ़ाई लिखाई के बारे में। तबे सोचत ही आज कैसे बड़ा सुबेरे, त और वैसे भी हाँ, ते हफ्ता में त एक दिन जात ही ना खाली, त अबहीं परसों गई रही भाई, का हफ्ता बीता बा? हाँ, त आज एक्स्ट्रा क्लास रहा, जाए कुछ बुद्धि ज्ञान ले लेई, नहीं त जा। जब 12 बजे तक सुती रहबू त कौन बुद्धि ज्ञान ले? जब 10 बजे के स्कूल रहा त का करीत? त हफ्ता में एक दिन जात हूँ ना, 10 बजे खो चाहे 5 बजे वैसे भी दीदी रोज जाई, चाहे हफ्ता में एक दइया जाई, पास त कइ देते। हाँ, तो जब घुस से पानी केहू भी पाए, उ पास करी। तब उहै बात है ना। हाँ। अच्छा दीदी, जाई के लेट होता तो जाने। हाँ, तो जल्दी जो, जल्दी आई। हाँ, एकदम जल्दी आई, टेंशन मत लू, जात है। आज बड़ा सुबेरे सुबेरे तैयार हो निकल रहे हैं, देखा है। अच्छा भवा, जना कैसो कैसो दीदी के बहकाए के निकली आए। एक तो इनके अंदर ई आदत हो ना, अगर एक दइया कौनो चीज पूछे लगत है, तो पूछते ही रह जात हिन। अगर केहू ट्रेन छूटत रहे ना, तो ओकर ट्रेनो छोड़वाई देही। एक तो पता नहीं कवन नदी गाड़ा बॉयफ्रेंड हम पाए ही ने, कभौ मैसेज, कभौ फोन उठैबे नाई करते, हमेशा मैसेज करे या तो फोटो भेजे। पता नहीं काहे कि बतियावत नाई। चला जाए तो कुछ भी होई, मैसेज करके पता करी आई गवा कि नाई। कहाँ पर हो, आ गए कि नहीं? जल्दी मैसेजवा देख रे। हाँ, ठीक है, मैं भी आ रही हूँ। जल्दी जल्दी निकल ले, नहीं कोनो देख रही है। मैं तुम्हारे यहाँ जो जामुन का पेड़ है, वहाँ खड़ा हूँ। ई जामुने के पेड़े तक चला आई। एके मना करे रहे कि यहाँ जिन आया, अगर दीदी देख ले त। पहले जल्दी जल्दी चली। अरे राम रे राम, अरे राम रे। चला आज त जना सरवा होई गे कैसो काम। ई सरकारी काम ना, सारे एक काम रहे त 10 दिन दौड़ई है। जना आज कैसो कैसो हमार काम निपट। ई कौन लड़का खड़ा है? कैसन मुँहा ओरिया घुमाई ले? ए, ए लड़के, कवन है रे? तै कैसन नहीं का करत है? देखा, ओहर मुड़ी के खड़ा होई के बोलता हूँ ना। जाए धइया, कौनो कई जाने रास्ता वास्ता भुलान है। अपने से का चली, हमारा थक गया, वैसे हाथ गोड़ चली हम घरे। इतना आन्ही की नाई उड़त के कहाँ जात है रे, कहाँ एहरिया जात है? आज बड़ा सबेरे बड़ा बड़ा बैग लेके, अच्छा लागत घरे जात है का बच्ची? के माने? नहीं, कक्का, हाँ। उ जात है पढ़े यहाँ। पढ़े जात है? हाँ, पढ़े जात है, आज एक्स्ट्रा क्लास है ना। अच्छा। हाँ, मास्टर जी कहे ना कि सुबेरहैं जितना लड़के हैं, कुल जने के फोन लगाई लगाई के कहे ना कि जितना लड़किया बच्चा है घरे में, जेकरे घरे में एक ठे होए कि दुई ठे होए कि तीन ठे होए कि चार ठे होए, सब जने चला आवा जाए, आज मीटिंग लगे बहुत बड़वार। लेकिन आज तो एतवार है ना? हाँ, तो एक्स्ट्रा क्लास एतवारे के दिन लागत है ना। लेकिन हम स्कूल ओरी से आवत है और ओकरे घर में हम गए रहे, का नाम हो, बलात्कारिया के घर है। हैं? देखा, हमरे सर जी के फोन आवता। ए कक्का। एक मिनट, फोन तो ना होती तो मैसेज आई है। नाही तो उहे सर जी के मैसेज रहा, मैसेज सर जी के रहा। उहे कहत हन कि जल्दी आवत जा। अच्छा, तू ही बताओ कक्का, अबहीं अगर रच के लेट होई जाए तो कुल लड़कियन के तो आधा पढ़ाई देही, आधा तो हम पढ़ी न पाइब। कुछ ज्यादा जल्दी में तो ना आहित का तई? जल्दी में का, अब टाइम देखत है, जाब तो वहाँ बहरे धूपे में खड़ा करवाई देही मास्टर। चला ठीक बा, हम जात ही कक्का ना। वैसे तू कहाँ जात है? हम गए रहे स्कूल ओरी से घरे जात है, अब गए रहे तनी हमहू कुछ अच्छा, अच्छा, चला ठीक बा, जा। अरे बड़ा तेज धूप लागा तो बुढ़ऊ, घामे में घूमा उमा जिन, न धूप उप लग जाए, धूप वैसे अबही उतना ज्यादा ना कड़क। अच्छा, चला ठीक बा, हम जात है। ये तो ज्यादा ही जल्दी आ रही कुछ। कौनो गड़बड़ी त ना हो का? सरवा उ लड़कवा, लेकिन नाही, ऐसे ना जाए, हमसे का मतलब, चली हम घरे। जैसन सोचे रहे, एकदम वैसे ही लड़किया बाटइ। कितना सुंदर बा। फोटो में तो कम सुंदर लागत रहा, सामने से तो और सुंदर लागत बाटे। हम तो सोचे कि के जान अच्छा ना होए, सामने से जाए के बाद दिलइ टूट जाए, बाकी एके देख के तो मन हरियर होइ गवा, हरियर एकदम। अच्छा, एक ही बात सुने, आने में क्यों लेट कर दी? और मैं कब से खड़ा होकर तुम्हारा इंतजार कर रहा हूँ। और यहाँ एक बुड्ढा आकर मुझको चिल्ला रहा था। और मैं कुछ नहीं बोला, अपना मुंह पीछे साइड कर लिया। तो ई बतिया तो इही लगई खड़ी है, मुँहौ से बोल सकत है, हैं? इतना लजाए वाली एमे कौन बात बाटे? हम खाना खाए के आई है, ओकर टेंशन मत ला तू। मेरे साथ कब चल रही हो? उ त अबहिये चल देब हम तोहरे संगे, लेकिन एक ही बात सुना हमार, बताई ना। अच्छा, ये बताओ, तू गाड़ी लेके आई है कि वैसे ही आई है? अच्छा, अच्छा, बतिया ले, बतिया ले, तब बतावा सिरकते से आराम से। गाड़ी नहीं लेकर आया हूँ। तो ई बतिया सामने से तो कहि सकत है ना कि इतना लजात काहे के है यार? अगर तुमको चलना है तो जल्दी चलो, क्योंकि टेम्पू बुक करना पड़ेगा, बाइक नहीं है मेरे पास। और मैं अपने घर में किसी को बताकर नहीं आया हूँ। तो का हम गाँव भर ढिंढोरा थोड़न पीट के आई है, हमहू अपने दीदी से छुप छुपाई के आई है। पहले एक बात सुना हमार, तू बोलत काहे के नाई है यार? एक लड़की होई के हम अपने घर से चोरी चुप्पे चली आए, हाँ, और तू एक लड़का होई के यही दरिये खड़ा होई के बोल नहीं सकत है हमसे। जल्दी करो, लेट हो। उ तो हमहू जानत है लेट होताटे। अब सब्र की घड़ी खत्म हो गई है और जितना जल्दी हो सके उतना जल्दी मेरे साथ चलो। एक मिनट रुका तू, अब पहले ई बतावा हमके, तू बोलत काहे के नाई है? इतना अच्छा शकल, इतना अच्छा शरीर लइके बोल नाई सकत है तू? अभी टाइम नहीं है, कहीं और चलकर बात करेंगे। हम कहीं और जाके ना बात करब। तू बोला हमसे, जब तक आज तू ना बोलबा तब तक हम यहाँ से हिले वाली नहीं। केहू आई है का यहाँ? इहर हुआ, इहर, इहर। केहू तो आई है जरूर। का कहत है तू? तू हमसे प्यार करत है बहुत? गाड़ी चलावत रहा। साइकिल, साइकिल चलावत रहा, गिर गया, जीभ कट गया। तब पहिले नाई बताई सकत रहा, आज इतना दिन से बतियावत रहा। तो जौन मैसेजवा कई के बतियावत रही, बतिया बताई तो सकत रहा। मैसेज में औरो कुल तो बात करत रहा, तो ई नाई बताई सकत रहा कि हम बोल नाई पाई। अरे माई। लेकिन ई धोखाधड़ी वाला काम तू हमरे संगे करे। का कहा था? हम तू आराम से रहब। नाई, हम ना जाब तोरे संगे। साइकिल बा? गाड़ी लियाई है? तो का एक मैसेज में झूठ कहा कि गाड़ी ना लेके आई है? मतलब बाहर है? भाड़ा पे? ई तो तू हमरे संगे बहुत धोखा करा। हम ना जाती अपने घर। इहो कवन प्यार हुआ था कि तोहरे बोले नाई आवत, तो तू मैसेज में जब कुल बात करत रहा तो ई काहे नाई बताया कि हम बोल नाई पाए? जबान नाई बा और कुल बोले बदे तोहरे जबान रहा जौन मैसेज करत रहा। छोड़ा हमार हाथ। पता नाई सरवा हम कौने चक्करे में पड़ गए। ई जब बोल नाई पावत, एक नदी गाड़े के बताई देवे के चाहे ना। आई जाए केहू, हमसे ओसे नाई मतलब बाटे। झूठे सरवा प्यार कई के बच गए। अब इतना बढ़िया अच्छा खासा पढ़त लिखत रहे, हम सोचे इतना अच्छा देखे खासा में बाटे, बियाह शादी कइले। जानी थे तू हमसे प्यार हमहू करत रहे, लेकिन अब नाई करी तोहसे। हमार हाथ छोड़ दा, हम कतौ न जाबई। प्यार कई के बझ गए सरवा। एक तो दीदी से बहाना कई के निकली रहे कि आज जात है। ई बताओ, ई कौन रहा? हम ना जाने दीदी, के रहा उ। हाँ, शादी बियाह करे जात रहू, प्यार करत रहू, लेकिन ना जनतू के रहा ना? ओके हम ना जानित, सहिया में। हाँ, तू कहा, उहे कहत है ना, प्यार मोहब्बत करत रहू, शादी बियाह करे जात रहू, लेकिन जनतू नाई के रहा। ई त हम सोचे चली खाना बनावे दे इन्हन ले आई, तो सुने के बाबा बाबा करता, चली देख ले। तो मतलब 1 घंटा से त निकली है, 1 घंटा से वही अपने जमनी तरह रही। अरे नाही दीदी, तोहके लागत कि हम ही रहे? ई त गुंगवा पता नाई कहाँ से चला आई रहा ना। हम स्कूल से पढ़ाई के आवत हई, ई हमके आए के यहाँ खड़ा होई के बतावत रहा कि हम एक लड़की से प्यार करत रहे, हैं? मतलब कि उ हमार दिल तोड़ देहेस, तब उ हमके जैसे जैसे समझावत रहा। मतलब तो समझावत रहे, समझत रहे ना? हाँ, हम वैसे समझत रहे खाली। अरे ना। बताओ तो कि 1 घंटा भाई घरे से निकले भा, 1 घंटा तक यही पढ़ू भाई, पढ़ के वापस आऊ गई और पैदल जाई आवे में 1 घंटा होइ गया। उ दीदी ना, का बात हो कि आज मास्टर स्कूल पे ना बुलाए रहन, आधे रास्ते पहुँचे तो ऐसे फोन टिनटिनाए देहन कि बच्चों लोग, आज आप लोगों को मेरे घर पर आना है। उनका घर तो यहाँ अपने जंगलवा पार बटबई करा। हाँ, हमें बुझाने जे बुझावा करा, हम कुल पढ़े है, कुल समझे थे, समझू? प्यार मोहब्बत करत रहो, शादी ब्याह कर जात रहो, बतात हो मुना जान कौन रहा? कसम से दीदी, हम सही बतावत है। सही ना, चल, चल घर तक के बतावत है, चल घर पहले। तोहार खतम होइ गया लागत है। केतना खाबू? ढेर खाबू कि थोड़े बनाई? थोड़ के। हाँ, चला थोड़ा ही था, महू खाई था। और घर परिवार सही है? हाँ, सब सही है। पतोहिया तोहार ना दिखाता, कहाँ गए? वही होए घर आप कतौ। और आज तोहार देखे जौन तोरे बेटउआ के सड़ुआइनिया रही, बड़ा एकदम बैग वैग बड़का टांगे टांगे जात रही, पता नहीं कहाँ कवन आज पढ़ाई हो, आज तो एतवार हो ना। कौनो काम होए स्कूलवा में, मास्टर बुलाए रहे। हाँ, मास्टर बुलाए रहे, लेकिन सरवा को इतना हड़बड़ाई के जात रही ना। आज 26 जनवरी रहा ना, जानता ना, आज लड्डू बटत है। अरे आज थोड़ी ना 26 जनवरी, 26 जनवरी 26 जनवरी के पड़त है, आज तो 30 जनवरी है ना। अब की 30 तारीख के पड़ा। 30 तारीख के 26 जनवरी पड़ा है? हाँ। चल तोके घरे पहुँचा देब आज। आज नहीं, आज संझा ही। हाँ, आज तोके घरे पहुँचा देब आज। का, आवा, आवा, तनी देखी त। का वो पतोहिया? कुछ ना, आई गिरे स्कूले पढ़ाई ने, वो कहते अब एक घरे पहुँचाई। अरे, ये तो का कही जात है, जात रही ना वहीं के, त कैसन तू पकड़ के वहाँ ले चली? जात रहे त का भवा, जात रहे त? अरे, कैसन इतना तउगात हो तू, हाँ? का बा पतोहिया, मारी वारी है का एके? मारब ना, एके घरे पहुँचवाई, आज एके घरे पहुँचवाई। का पूछा था? ये सब कौन बड़ी तत्काल बात होई गई? बोलाए रही, मिले, मिले बिदा, ओकरे संगे भागत रही। जब देख ले, पकड़ ले, तू भाग छोड़ाई के एके लिया काय मार के। अब एके घरे पहुँचवाई। एक मिनट, तब एक लड़का जमुनिया की तरह खड़ा रहा, शर्ट पैंट पहिन के, जब हम ओके बोलाए, सार पीछे घूम गए, मुड़ी कैली है। हाँ, तू है रहा। एके तो लिया काय है, उ भाग गा, ना तो पकड़ा। बड़ा बोलत है, और अपना जना जब केहू यहाँ नाई रहते, तो आए के अपने बूढ़ा के लगे चोरी चोरी बैठ जात है, तब नाई। अरे और केहू आए के वहाँ खड़ा हो गया, तो ओके बदे कहा था कि लड़का गजब, गजब बूढ़ा देखत है, कवन कवन लड़की तू अपने घरे रखा। अरे बूढ़ा से, बूढ़ाऊ से तोहसे बराबरी थोड़ा हो गई। अरे दारू पुथुआ सुरती खाए आवत है। खाए आए के रहे। तो हम पढ़ के आवत रहे। अरे 1 घंटा पूरा पढ़ाई पढ़ ले रहू, पढ़ के आवत रहे। तू आपन पहले देखा, बुढ़ाई दइया तो आया छिनारपन जागी बात आई, त हम सबे तो लड़कियां हमने तो छिनारपन करबे करब। अरे बाप रे, मतलब जब बुढ़ाई बेरो सब छिनारपन करे तहु करबी ना? मतलब तोहार इतनी ज्यादा बोली हो गई, अरे बाप रे बाप, सम्हारा है बूढ़ा, हम तो जात हई, भेजवा आज भाई घरे, नहीं तो कुछ कांड हो जाए तो। तू अपने घरे जा, तू आपन पहले आपन शरीर सम्हारा, ठीक बा? अरे, ज्यादा हमसे ऊंची आवाज में ना। ए, देख बुढ़वा। ए, कॉलर तो जिन पकड़, नहीं तो हथवा तोड़ के ना तोड़ के बोल डाल दे। इतना भारी दावा नाहीं करे के। अरे तो इतनी भारी दावा है। तोहार माई मौसी करे आई थे, समझू? का करबी रे? चुप रह, बुढ़ऊ, चुप रह। मौसी का बुढ़िया बुढ़वा का, ठीक बा? छोड़ दो हमारे। ए, समझाई लू ये नहीं, समझाई लू बूढ़ा। आज मार कर विदाई ना, हाँ, मार कर विदाई। आखिर चल, तो क्या आज का घर पहुंचाए? चल, तुरंत तैयार। राम रे राम, ऐसन लड़की तो हम तो हाथ जोड़त हई, घरे से तत्काल भगाई दे, नहीं तो कौनो दिन ना इज्जतियो चली जाए। जाए दो, ओकर बहिन खुदे भगाई दे, अब हम सब भगाए तू है। अरे देखा तो कैसे हमसे बाज के बताओ, बुढ़ापा आदमी से इतनी दावा के नीमन है, अब बताओ। हम सब कह दे तू है, ओकर नैहर के मनई उहे कहिए कि हमरे बिटिया के भगा देना, उनकर बहिन खुदे भगा। अरे राम रे राम, ऐसा से लड़की घरे रखब जरूरी ना है, नहीं, बतावा। जरूरी ना हो। अब उहाँ से बतावा, उ तबे खड़ा होई का गोरत रहा, हम आए रस्ते में ना, इहू मिला रहे जानू, कहा था वो का कहिए तो आज एक्स्ट्रा, हाँ, एक्स्ट्रा हमार क्लास चले। बतावा, अब तक भाग गई होत, कितनी बड़ी बदनामी होत। बदनामी तोहरे ही होए, काहे तोहरे घरे रही हूँ। हाँ, आज तो इतवार रहा, ये कवन मास्टर बोलाए रहा? तू उहे तो बतावत है, और तू बतावत हो 26 जनवरी, 26 जनवरी का आज कहिया बीत गया, 30 जनवरी चलता, बतावा। नाहीं, ते 30 एक रहबे किया है। तू तो सुबेरे बीत गया रहा ना। गजब, तू कहा था सुबेरे 26 जनवरी, 26 जनवरी, 26 तारीख के रहा, 30 जनवरी। लड़का हल्ला करे रहन, तबे हम कहा थे का हम देखत है। ये देखा, ये का करे आई गई? कहीं के ना आई का, तो हर मन ऐसन करत हो कि जना हम अइबे न करी लास्ट में। हैं? अच्छा। पूरा पूरा काम करवा लिया तो लास्ट में ना बोलवाई। अच्छा, लाइक करवावे बिना का? हाँ। अच्छा। चैनल के सब्सक्राइब और वीडियो लाइक जरूर कर देत जाए, और वीडियो कैसन रहा कमेंट करके जरूर बतावत जाए। एक जने तनका कैमरामैन घुमाए दो, ढील हेरे बैठी, घुमाए दो कैमरामैन। ए बात देखा, ए हाँ, उनकर काम उहे है भैया लोग। अब यार घुमाओ यार कैमरामैन। हाँ तो चला ठीक हउवे, तो वीडियो अच्छा लगा हो तो लाइक, सब्सक्राइब, फॉलो। और सुन ला, हाँ। दूसरे के कहे से पहले ना अपने आप के देख लेवा करा, बूढ़ा के लगे रोज तू का करे आवत है? अरे यार, अब कॉमेडी खत्म, अब रियल में आओ, बूढ़ा के लगे यार, सुरती खाए। अरे तो जवन कहत रहा कि गई रही, ओके देखे रहे, ओके देखे रहे। भैया लोग, इनका अब वही निकली ना है जाना। अब वही ये रोल से बाहर निकली ना है, इनकर सबके चालू रहे, बंद कर यार कैमरामैन।